देख ले भैया, देख ले। अरे यार। का भा? बतिया का बा, बताइए। अरे यार, रुक जा। लाठी मारे और रोहा फूट गया है। कहो। कुछ नहीं। लखत रहिए सुबेर होए, तुरंत लाली लिपस्टिक लगा के दुआरे, ओह दुआरे बैठ के पिचाल कराई है, एको काम हा ना। तू है जगाड़ू, हमार लाली लिपस्टिक देखबे? हाँ। गल जाओ ना, और का करबे? बेटवा हो के लाली लिपस्टिक कहत है। माई, चला खाइ ला खनवा। हम न खाब अबे। न खाबो? नहीं, हमरे भूख नहीं। तबीयत खराब यह का? हाँ। कस हो? हाँ बाबू। कहाँ हैं तोहरे चाचा? कुछ पता ना लागत उनके दिन भे। वहीं बैठा तो वहाँ पुली वक्त चार पाँच जने के लइके। का बताई, यह सबसे बड़ा झंझट हो। ना तो कुछ घरे के दमरी काम देखें कि ना हो, सबेर चाय पेन नाश्ता केहेन निकल देंगे रोज रोज। हाँ। का बताई? कहत रहन का भा जइहें ना। का जनी? यहीं घूम घुमा यहाँ चाची, चाची वहाँ घरे ना है ना? का जनी कहाँ निकरी रहा थी, सबको उहे काम है, समझ गया कि नाय? चलो। कहाँ गई तोरे मम्मी? इहिम गई, हमहू के ना बता गई। बाप इंसान छुछुआ चली जाती, गोहूँ पछोड़े के ओकर ना पछोड़ सकत यहाँ। पता ना, इहिम गई ही। इहिम गई ही। बड़की मम्मी बहुत बोला थी, फालतू है क्या? खाए यहाँ बे इतना कम है तोहका सबे का। माई। भैया। ई बतावा। हाँ। ए जौन आटे 2 महीना होइ गया आए इनका, ये न त जात हाँ, न हियाँ घरे के एक दमरी काम देखें, दिन भे उहीं बगिया मा, त कतो चौराहा पा, कतो ओह दुकानी पा, हाँ? वैसे हो, वहाँ वैसे मेहररुआ बा। यह घरे, वह घरे, एक काम ना छुअत रहन, हम उपजाई गए, कितना कहे, कितना समझाए, लेकिन ये लड़के दोनों नहीं मानता। ये का जानी कब डोलिहैं यहाँ से। हमका एको पैसा जिन दें घरे, लेकिन ये अपन मेहरारू ले नहीं जाए। उहे बतिया त कही था। ये जाए अब। हाल ही है, चला ठीक है, का करे के, जौन मन कहा तौन करे। करिहैं तो हइये, ऐसे 10 जने के लगे बैठे, सीख लें जौन ना सीखे हैं उहो। बैठ गए, देरो होइए। कहाँ गए रहू अम्मी? काहे का? बताए के जावा करा, बड़की मम्मी बिगड़त रही कि नहीं? बड़की अम्मी हमार मलकिन यहाँ का? कहत रही कि का जनी कहाँ छुछुआए गए हैं, और तोहरो तो गलतिया, बताए के जावा करा, तो हमहू बता दी सबको कहाँ गए हैं, कहाँ ना है। अच्छा, तोका बता दी, ढिंढोरा पीटे गौना भरी में। हम अपने काम से गए रहे, अपने जरूरत से गए रहे, और हमार मलकिन बनती हैं, हमार मन से तो कुछ बोलबे ना करत है कि यहीं हमका बोले वाली। कहीं कुछ ना करे, ना धरे, क्या छुछुआ चली गए हैं सुबह रही। ई तो हमार सहूलियत है कि हम एक में यही, नहीं अबे तक हम अलग हो जाइत। का जनी बिगड़त रही बहुत। ओ हमका का बिगड़ी है? बिगड़े वाली हमका नहीं होती नोई। ओ आपा देखे, हमार जिन देखे। हे देखा, हमार मलकिन बनत ही, हमार मलकिन बने कोशिश जिन कराई। पर तुमहू तो बताए तो जाए। बोलू जो चुप्पे रहू। का बा, केथक मलकिन ना बनी है? केथक तू हमार मलकिन बनी घूमत बाटी? काहे के ना बनी है? घर में सब संभारे यही तो। बड़ा संभारे बाटू, रात के झाड़ू लगाए लो, मुँह निकल गया तो। हरहरात गया बहुत तू। हरहरात यहाँ। सब बस काम करे हो, रोटी के केल बनाए है बस। हाँ, तो रोटिया तो सब खइहैं, और कौन कमवा बाटे? रतिया चुप रहा दोनों जनी। अब है चुप रही है, तू बोलू जी फालतू, बता। पतोह बने जा, बस बनवन तेज, तेज गया। तू बिटिया हो, बिटिया की तरह रहा बस, तोका बोले कुछ ना चाहिए। और का, जैसे बोलती हूँ, वैसे बोलत हूँ। हाँ, तू हो बोला, कहा तो है कुछ जिन बोला। हमसे ढेर जबान जिन लड़ा, समझ गयो कि नहीं? हम हो जिन जबान लड़ावा, समझो कि नहीं? घूम के आए हैं ना, सीख के बहनी दीदी के से। हम चाहे जहाँ आई, चाहे जहाँ जाई, तोसे मतलब ना है ना। घरे में बाटू तो मतलब रहे, घरे से निकल जाए, घर छोड़ के ना मतलब रहे। काहे के निकल जाए, अपने हिस्सा पूरा में है कि निकल जाए, निकल जाए, रोज ये कहा में है बहुत तू। लेन बिना है। लेन बिना है, का करे क्या? और बताओ कमवा हमका। गाँव घूमत यहाँ हिस्सा ले बिना खाना वाना ना बनवा करा, बनवा का है ना? अरे भाई बनाओ, हमको नौकर समझ ले या काम आई तू? नाही, हम अम्मा बना के खवाई हैं तोहका, बतावत जो बनवा चाहे जी ना बनवा। कबो गोहूँ पछोरे, कबो चाउर पछोरे। बहुत भंडार देत गया गोहूँ पछोर के ना। तू का लेत गया? हाँ। ना बोला रहा। ना इतनी बड़ी बिटिया बा, ओका कौनो काम एक कहाँ है? रोटी खिसकत रहा, सही रोटी लागत नहीं, बनवत तो। का बनाई ले? मार उल्टा सीधा कह के धई देत हूँ। एनसे ना कहा, चाचा से कहा ना हो कि लिया जाए अबकी। चाचा साहब। अपना जाता ना है, हियाँ आए के बाद न बनवाई। बनी बनाई खाता है। वो अकिल बतावे आवत है इनका। लखत रहिए सुबेर होए, तुरंत लाली लिपस्टिक लगा के दुआरे, ओह दुआरे बैठ के पिचाल कराई है, एको काम है ना। तू है जगाड़ू, हमार लाली लिपस्टिक देख बे। गल जाओ तो जी नहीं। हाँ। गल जाओ ना, और का करबे? बेटवा हो के लाली लिपस्टिक कहत है। का? वैसे तो काम करा करा। हम चाची है, इनका कुछ जनात नहीं है। जनात का? जो नहीं उहे बोली है। ये हाँ, तो इसे कर दिया कहीं है ये। चला रे, हम ढोढ़ा दबाए जब मर जाबे, बता दे। हाँ, बहुत। सीधा चला जा, नहीं कहाँ चला जाइए? घरे में जा, घरे में। चला अम्मा, इनके मोहन जिन लागा है, सब उहे झगड़ा कराता है। हाँ। तू बड़ी नेकी है ना? ढोढ़ा दबावा यहाँ बतावत, यहाँ अपने बाप महतारी कमाही खाई। माई हो, का? चाची के समझाए ला, कहत यहाँ तोहार ढोढ़ा दबा दे, मर जाबे। तो तोहार ढोढ़ा दबावत है, तो हमार छोड़ दे, के लागे ओकरे मोहे। अरे, अब वापस अब गार्जियन हन, तो वापस अब डेराई जइहें फिर। डेराए का जाई? मनसेधू क बल पाए बा और कुछ बोलबे ना करतन, न कुछ करबे करत, वो चढ़ी बा। चाचा खड़काए रहत हैं, तो इसे वो सोचत हैं हमसे मतलब ना ने। हाँ। हाँ, हमसे मतलब ना ने, हम केहू को न बोलो। हमारे कतौ लागत है, कतौ सुनी जात है कि माई यहीं बैठी है, वहीं का कहिए सुनत है ऐसे हम ही से। सुनाए है ये का इतना तेज तेज चिल्लात यहाँ, सुबेरे से घूमी है दोनों जने, काम एक्को ना दिखात इनका सबका, अम्मी है बाबू हमहिन सब करब। हाँ भैया। हाँ? छुट्टू छूट यहाँ। वो दोनों जने। समझाए ले, हम तो कहब अबे समय है, नहीं तो इहे होए कि। हमरे समझाए के बस के ना न। बाबू कान में कहाँ, कहाँ बाबू वही बाबू समझाई हैं। उन्हें अपने बाबू से कह दे, उनके जांगर है, सबके कमाई कमाई खियावे। हमरे जांगर हम ना न बुढ़ाई ना पाऊ तो खा लेब, ना चुप मार के बैठी रहब। जाता ही हमरा घुखिया यहीं दुआरे रहे, कुछ बेरी हमका लागे वहीं। अच्छा, हाँ, तेलवइयो तो। चला, ठीक है। जाता ही। बाबुआ तो खवौता यहाँ सबका। अब का मुहिम डई है, तो माना जाएगा। हाँ, मैं बाबू से आज बताए दी, बहुत होई गयो। नहीं पता ला। और ठीक है नाती? हाँ, आवा। अब बैठो ही इतना रहे। खड़ा रहबे? नहीं, फिर बैठ ले। हम कहे खड़ा रहबे। और? सब बढ़िया है नाती। खाया पिया कि नाहीं? अरे एकदम मजा आता। हाँ। जब आपके खाती कोनो दिक्कत नहीं है। हाँ। यह उन्हन बिचवा लग भले होई गया। या ले नाती। बढ़िया खानगी होती है। हाँ, खाए में कहाँ पीछे हटा था। खाए में तुम जान ले चुकबो नहीं करी थी, ये जान ले। बीच में झगड़ा कैले रहने होता बिना ना। तो कना कहे रहन कि कहे रहन? नहीं कहे रहन, लेकिन कहत रहन, कहे ना रहे, झूठे बतावत रहन। नहीं कहे रहन की। हाँ, लेकिन क्या लगा रहे? जड़ा कायदे से, हाँ। लेकिन एक चीज जान लेना, जे हमका आँख दिखाई ना, मजाक नहीं करते, पनपे नहीं पाए। हाँ, ई तो है, ई कला तो है तोहरे अंदर। कहा था ही? और? सब ठीक है। ई कहत ही? हाँ। इहाँ के बात ना करते। हाँ। दूसरे जिला में लइ ले, और जिलवा के बात करते। उहे त कहत ही, हमरे सबके यहाँ से एकदम झगड़ा तोसी भरे ही बाबू से। ना, आई तो हमहू सबका न पनपे देबे। ना? तो इसे मजाक बा। हाँ, ओकर कोनो दिक्कत नहीं, तो अपन सबको अपने तो वही हम। और तोहरे नाती का करता हाँ? जान ले नाती के तो बात जिन करे नाती। का है? का भा? एकदम जान ले कुल्हरी के दार, हाँ, दार। हाँ, कहे सुने में ना यहाँ तोहरे? कुछ। हाँ। उनके लगे हम बैठबो नहीं करी थी। भले करत है। कौनो सही आदमी है ये नहीं, कौनो मनई वाला धारा वाला काम है नहीं। उनका यहाँ? हाँ। घूमत रहत हैं? चारों ओरी। तुहूँ देखी दुआरे दुआर बैठत है सबके। का करी नाती? क्योंकि दुआरे हम न जाब तो हमरे दुआरे के आए? हाँ, ये तो सही कहा था। लेकिन बस इतने आए। केहू अगर सोच ली। राम राम काका। राम राम। अरे बैठा, बैठा। ए, कहती बैठा। कहा था ही चाचा? हाँ। यह सुबेरे से घूमते रहबे, खाए के समय भा है, त आवत है। अरे बैठ गए न यार, दोस्त रहन बचपन के साथी संगाती, तो बैठ गए उनके साथे। यार दोस्त साथी संगाती देखबे त पूरा दिन रतिया बैठा रहबे, उन काम उम ना समझ में आए। इतना काम घरे है बाबू, हम अम्मा परेशान है, चाची के देखा उनहु घूमत रहत ही। अरे यार, तो 2 महीना बिना आए रहे तो अब का? 2 महीना बिना आए हत, कसम खाए के आए के एको खरहिया सुमन न उठाए के रखब। नहीं ना। भाई, जौन बतावा जाए वो तो कीने जाए ना। नाती हो। इतना समझदार है, ओकरे बादो बतावे खोद बेकार है। और एक चीज कहत ही, हाँ। चाची के तनिक समझाए ले। हमका कहीं धइके ढोंढ़ा दबा दे, मर जाबे। कुछ कहा तो नहीं उल्टा पुल्टा? हम कुछ ना कहे, हम घरे में जात रहे, अम्मी से झगड़ा करत रही, बराबर बहस करत रही तेज तेज आवाज में। उहे हम कहे का बा, ना बनवा खा घूमा तुहू चाचा, कहीं तू बोला जिन भगवती गाड़ू, ना धइके ढोंढ़ा दबा दे, मर जाबे। ई सब कौनो बात या? रुक जा, हम जाते पूछे। अगर हम मरे तो जान ले, यही मारे हम फंसा अरे यार, हाँ। समझाए ला नहीं, अनर्थ होइए। लेकिन घर वाले गलत करत हैं का? के? अब मान लिया परदेस से आया कमाए तो भाई कुछ घूमिए टहरिए न तो। तू जनबे ना बतावत हा, घूमत टहरत हा, तोहार बेटवा ना आवत काहे ना घूमे देता? तू सो दुइयो हफ्ता ना रहा देता, एको हफ्ता। हमरे बेटवा के छुट्टी ना है। हाँ, तो इनका छुट्टी है, छुट्टी जहिन कहले वही छुट्टी है। नहीं, छुट्टी जेकरे नहीं जांगर न रहे, ओकर छुट्टी नहीं है। का सही? हाँ। तेरे बाबू का? का करबे? कुछ नहीं। बाबू से तोहार कब से जमाए लाग? नहीं, तनी से जात रही पूछ। अच्छा, पूछत होबे का आवे वाला था, हाँ, होइहैं कतौ नहीं, हमहू लखात है। जानता है? बैठा का भा, का जनवावत है? नहीं। बैठते नहीं, तुहूँ कान कहाँ भागत है, बाबू वहीं ना हो सकत। ना, यो कोई बात नहीं ना, ये कहत रहे। हाँ, न तो ये भले है कि ना? एकदम। हाँ, मानत कि ना? हाँ, मानत। तू मानत है कि ना होगा? हमहू मानी, तैसी बात नहीं। हाँ। हाँ। कस बाबा, तू हियाँ टिनिक के आइन के हियाँ बैठा है तू, आए? का भा हो? अरे का भैया, तनिक नमक कम हो गया है सब्जी में, हाँ। मारे यहाँ जीव अजीरन कइ देहे हैं। कहो। अगर तोका रहे के होय तो रहा, सीधी बात यह है। ए तो तू बैठे बैठे खातो आ, ऊपर से जो ना टिनिक जात है। बस खबरदार, ये जान ले, ज्यादा बोलबे तो ये डंडा एको नीचे गिरे न तब मारा खोपड़ी फाट गया। बस यह तो है, बोलिया लगी जात यह है। हियाँ आज दूसरे के दुआर रखावत था, जब घर बैठे रहते ना ठीक रहन है। ई नाती हमका ही बतावा क्यों वो लड़के खाए? बैठी में तू खाए? हाँ। हम कहा तही कौन जरूरत है तू गली गली घूमत हा? तोहरे घरे में लड़के बच्चा ना है, न खिला नहीं सकते, हाँ? एक चीज बता दी, एक चीज बता दी। हाँ। अपने कमाई में हमका जोर देखो, बहुत सब कमान हमारा। तेरी। हाँ, कमान यहाँ लुटा दिया, पूरे गाँव में लुटा ना देते, का दिक्कत क्या है? का सो? कहत रहा बहुत हुआ है। का भाई होता है? सारी सारी बात सब खोद खोद सब बता देता है। हम कुछ कहबे ना। लुटाए दे, लुटाए दे पूरे गौना में जौन कमान के रखे आज नितिया पूरा लुटाए दे सब सारे कहीं क्या। भैयो, खाना बनाइए। हाँ। हाँ। के कहा हमें कलछुल से नहीं, डंडा उंडा में डाल देती, बतावा। कहो। अरे इनका कहा है भैया? बहुत कलाकार हाँ लेकिन। ए, ये का बताई हम, इनसे पूरा घर उबिया गया है। नातियो, चूल्हा इसे बारे रही, हाँ। हाँ। ऐसे राटा गोदी ऐसे निकारी। अब वही दाल डावत गया, ऐसे ही तो करती है, तोहू रहा का चूल्हा के लगा? हम वही कड़ा रे देखत। अरे बाबा, रहटवा गोदिया जो ना चिमनिया जलावत रही ही, और तोरे समझ में आवत रहा कि भटुइया उसी चलावत है। का यार बाबा, आए के तू उल्टा सीधा गाँव में लेसत हा, पौबो न करबे, एको रोटी जौन पावत हा, तोका हम बता देते ही। जान ले भाई ये। हाँ। ऐसे खाना निकाल के दी, सारी राखी जौन छानी में लाग गया, सब वही में गिरा रहा। हाँ। हम ये कही भैया कचरा खाबे हम। अरे बाबा, तुके भैया, बात ऐसी अटे, तोका हम बतावत ही। आटा जौन गूंथत रही ही, कहता हाँ। और हाँ, तो जाता नहीं भैया, इधर उधर होगी, वो छितरा आई है, अटवा, वो आया है, जौन अटे बतावत है, उल्टा सीधा तू खूब बतावत है। चला, तोका भाई घर में बताई थे। अरे यार, नहीं हियाँ आई जो पंचायत गढ़े आ तू। आई गए बाबू, पूछत रहा, आई गए, बतला ले। कैसे हियाँ तू दिखा गया? तोहिन के पूछत रहा। वैसे पूछत। हाँ? वैसे पूछत चला है। तू तो कहे रहा तोहरे दुआरे हम अउबे न करब, कुकुरो न मूते। हाँ। जाने हो, आए सुन लिया। बात, कैसे बात काटे। सुन लिया। हाँ। ये सब औरत के खरौचा उठाए, कौ जो छानी में लागा, ओका गिरा नहीं सकती। तोहिन गिरा दे करा। मतलब अपने घरे आया है, वो बतावा। तो का देख लेवा करा, बताई देवा करा कि का झार बहार दे आवा और का आवा, का गली गली रोए होए काम कि तो तू जौन तू खुदे समझाऊ गया तबे होए ना। कहा तहाँ हमसे जेकर होई जात झगड़ा उगड़ा ना, ओकर पनफे ना दी। ई गुण इनके अंदर बा, एका जिन जाने। हाँ। हाँ, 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 हाँ। क्योंकि बिगड़े बने, हम बनाई दी। क्योंकि जो उनके शादी ब्याह न होए, हम करवाई दी। जेकर होत रहे ना, कैंसिल करवाए दे। हाँ, अगर ठीक से ना, कैंसिलो करा दी। बिना पुलिस। तू का इनका जान क्या? सही है, उनके खिए जौन भाई नहीं कराएन। इनका बा हुआ, का कहा थी, एक करीब, हाँ, हम जानता ही, एक 25 साल हो गए होई। इनका बासी पानी से नहवाए के परौता हाँका रहा है इनके। ओहो। इतना गलत काम कहे रहे ने। ओहो, बाबा। कबो बताए ना होई। कुकर्मी भैया यहाँ। ये सुन ले। हाँ। ऐसे हाँकत हन परौता, ऐसे सीना ताने खड़ा रहे, हमके मर्द को दर्द नहीं होता। हाँ, मर्द का दर्द वो हाल बटोर गया है लेकिन ना। अरे यार, कहन कि अब का कहा है, समझा? ये अपन गली गली में तू इज्जत बनावत है, निगर घर के तो का कहन कैसे है? नक कटक नाक काट, हाँ। बीता रोज बात। हाँ, बताओ। एक चीज बता दी। हाँ। जब तक गौना माई चौधरी में गिना जाई, गिना जाई, ये जान ले आप। जानता है कि कितना बड़ा चौधरी है। पूछा ना जाता घरे में। समझा? कहा तई खाना बना है, चला खाई ले, जौन भाग के बहा के आ रहा है फिर से सब्जिया बनवाए ही, खाबे कि ना खाबे? भैया, खाना खात रहे के नमक कम रहा। तो नमक कम रहा, मांग ले होते। 20 आकर बोलाए, क्यों नहीं चाचा, रुका पहले, चाचा ये खाना बैठन खाए, ये बुढ़ा गया है, पूरा खाना जौन बहा दे, लुका दे, बताओ, तनिक नमक कम रहा। बहावे चाही। वैसे रख के सरकाए बस। अब ढेर के बाबा यहाँ उल्टा से जिन बोले तो, झूठ जिन बोले तो बता दे हम। आए हो तोहरे चाचा? आए। चलबे कि नहीं? चला जा हो तू सब। चला। का तई? हाँ, कहा। जानता। हाँ। अरे मान ले आए यहाँ को कमाए को, महीना 2 महीना घूमे दे, का दिक्कत? अरे यार, वो भाई है हमार, घूमिए, का करियो, का हम देख ले, मैं तू काहे पर परेशान आ? नहीं, सबका अतरन कमाए, तो आए, सबके भाई समझाए। नहीं, नहीं, तू जा, समझाया बाद में। जानता है बाबू। फिर जाता तो भाई। अच्छा, जाए दे यार, उनको जनते ना। अरे हैं, एकदम जान ले, इनसे जान ले, बहुत सब मारे हैं, तंग कर दिए हैं, रहा ना दे। पिचाली यहाँ है। फिर अब आवा। लौट आए। चल, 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 चल। जानता है बाबू? हाँ। अम्मी से चाची से झगड़ा होत रही। कथा बिन। पता ना, हम घरे में जात रहे, मार टाइट होई गए रही। वह हम बोलत रहे, कहत, "यहाँ तू जिन बोला ना, धक ढोंढ़ा दबा दे, मरिन जाबे का।" अच्छा। हाँ। न एको काम करे, न कुछ, ढोंढ़ा दबा देंगे हैं। हम का बताई यार। चाचा से कहे, गएन अंदर, कहन पूछत ही। कहाँ? हाँ। पूछ के आवे, देखित का। अब देखा गएन तो कब्बे आवे तो जाने, हम लागत सोई गएन, बोला के लाई। जा पहले देख का होता। करे? प्रताप से का कहो? हम का कहे? कुछ तो ना। ढेक ढोड़ा दबा दे, मर जाबे। हाँ, तो हमार लाली लिपस्टिक देखी है? कहा तो लाली लिपस्टिक लगावा तू, गौनम निकल जा तू घूमे। ओके होती काहे वाला? अरे बेटवा, तो उनका तो ऐसा ना बोले के रहा, लेकिन तुहूँ के ऐसा ना कहे के रहा ना। जब बेटवा हो के जो उनके नहीं है एको पैसा की इज्जत, तो हमरे रहे का? हमरे ना रहे। तोहका तो बतावे के चाही। का बताई? जौन वहाँ हाथी सो ना बता सकती, जो पैदा कहे हैं उनका। हम काहे बताई? हमका तो ऐसे, ना फालतू। हमका तो ऐसे देख के जरत रहा थी 24 घंटा। लाली लगाई थे तो हम अपने पैसा के लगाई थे उनके? का करी, गोबर छोप के घूमी? गोबर जिन छोपा, गोबर छोपा क्यों ना कहत बा, लेकिन जौन घर क कमवा बा ओकत कह सकत हूँ। बस एक ठिन्नी पोर्रा उठा लेबू, शुरू हो जाबू सबेरे संझा। हम करी थे तो कमो का तू करत है काम? का की हूँ? हम आपन जौन हिस्सा गिनावा सबेरे से का कहे? बहुत काम कहे ही। का कहे? गिनावे लागब ना तो भाई खोपड़ी पुराए लागे तो है, समझत नहीं? बर्तन हम माजी, रोटी हम बनाए, दाल चावल उहे घोर देती, उहे बड़कुआ है। माजत रही सबेरे, हम देखत रहे। हाँ, जरूर तो कबो देखा, दू ठू तो चाही वही किया धोवत रही, सबेरवा हम ही माजे ही। हाँ, माजे रही। हाँ, कहानी बतावत है ढेर की। हर चीज में भाई बटे लागत, आधा चाही, काम ना कर सकती है। तो का तनिक भर देंगे, चला हुए हमरे खोपड़ी चुरबे। का भर दे यहाँ चाची? तू ही ना और के, तू ही भर दे यहाँ। का भर दे यही? का बताई? हाँ। जब तू बेटवा आया तो तोका लाली लिपस्टिक ना निहारे के चाहिए यार। चाचा, हम ना गए गौना देशवा में टहरत होबे, तो सुना था सब मुँहे से कहा था, ओका हम बतावत है। साने ओटे मनई भगवानो गरियावत ही, समझे? अब ले अंसी के उकर पाए बतावत। अब घूमा जिन उकरा नित केहू न कहे। हमका अम्मा तो हाँ उनका ना केहू कहा देता है। हम कहा थे हम अपने जरूरत से हमारे काम तू करबे, हम जब न करब तो। हम कहा थे कौन जरूरतिया है गली गली छुछुआई के? बतावे ले ना, हम अपने काम से गए रहे हैं, तू बोला जिन ढेर के बता दी। काहे न बोली? हम न बोलब तो के बोले? तू सिखाए बोलत है ना, तो हमारा खोपड़ी सनकत है फिर। हाँ, वो गदेला लाग, हाँ, सिखाए बोली है, बतावत है। तू सबे 24 घंटा बिराई देत रहत है। चुप रह अम्मी, बहुत बोलत है। चुप रह बिट्टी, ऐसे है ये बाटे। इनका ऐसे सहुरवे बाटे। तू जने हमेशा लड़त रहत है। ऐसा करते ही, हम ये चला जाते ही। नहीं, हम यहीं चली जाते ही। कहाँ चली जाबू? एक काम करा, हमारा बैग तैयार करा, हम निकल जाते ही आज। अरे गुस्सा में जिन जा पापा। नहीं बेटा, जात ही, अब तू जो ना बड़े मम्मी अबे वो देखत है गलती हम जाबो ना करबे, तू दू जने जैसे लड़त है। तैयारी यहाँ। के? अरे कहत तही गाँव देश में के उनका सुन चीज दिखाता है ना आया है। का करी, हम तो पहले से भैया से कहत रहे ना कि हमका ठीक ना लागत बा, जिन करा, जिन करा, लेकिन कहे नहीं, बहुत सुंदर, सभ्य, सुशील है, इस बियाह कैले। चला जाए दे, जौन भा तब भा, 20-25 साल हो गया है, आज ओका जिन बात खोदा। गलतिया तोहरे मा है चाचा, भले हम बेटवा ही तोहार। यार, कितना मारी? मारे के ना कहत ही। बराबर के बतिया बाबा, इनके सामने, सुबेरे से। इनके सामने मारी उनका। शुरुए से नहीं कर पाया कब्जा में। ए बेटी, मोहे लगा बैग निकाल। कुल मिला चाचा, हमका तो ऐसा लागा था। अरे पूछा पहले, अपनी मम्मी से पूछा, कितना बीच बचाव के हैं यहाँ। मम्मी के हमरे खुदे मार एकदम उन्हीं तू करे रही, तब गुस्सवे लाग कि सारा काम करे, ओकरे बाद उन्हीं खड़कौती वहा। और छोट ही छोट, बड़े कौनो उहे ना आया है। वो कहा थे ना, ओका यू लागत है कि वो साहब भरत हाँ हमका। हाँ, अम्मी हमरे तनिक बोले कम जानती है, यहाँ बोले जानती तो बोले का जानत है, वो है कि छूट मिला है। बस उहे भैया कसम दे दे रहे हैं कि जिन मारे, बस। कसम नहीं, कसम, चला ठीक। अम्मी। का? पापा जाता है परदेस, बैग दे दे। पापा जाता है परदेस तो हमहू जाब परदेस, और तुहू चला। का हियाँ मालू निकोला? हम जाबे ना, बड़की मम्मी के साथे हम रहबे। तोहार दू जने के हमेशा लड़ाई होत रहा। तू चला, काहे बड़की अम्मी के साथे रहबू? चला तू। हम ना जाब, बता देते ही। और बैग दे दे, हम जाई पापा के दे दी, जाता है परदेस। बैग न देब हम, बैग ले खुदे चलते ही। चला। दू जने कबो ना सुधरबे, हमेशा लड़त रहबे। खुदा जब इनका हड़काए हैं, तो हमारा सब कौन अस्तित्व का भा? बिगड़त यहाँ उन्हें जात हाँ परदेस अब। जात हाँ? हाँ। बैग वैग तो भरत हैं सबका। बताए, हाँ? चाची जाती हैं? हाँ। अरे, अबे तक का चाचा। कहावत तो है ना। और का बेटी को छोड़े आई हूँ। रहे दो का जाऊ ना दे के। हाँ। हाँ, ओका अपने वाह, वाह। जाते। कहाँ जाता? परदेस। और कैसे एकाएक झटका में? अरे, ओके दिमाग खराब बा, ओका समझावे गए, जौन इनका बोले रही। हाँ। उहे बाबू जौन कह दीन, अम्मा के बिगड़त यहाँ लाली लिपस्टिक, अब गाँव देश में सब कहत हाँ, ऊ बात हम बताए, हमका कौन कहा तो हमहू से दुनिया कहत ही, गाँव के मने में कहत हन कि तोहार भैया जो नटे लिपस्टिक उपिस्टिक लाली ओली लगाए के, हम कही भैया अब हम का करी, हैं? ती बुराई न होए हो, नीक बोल दे तोका सब खराब लागत है। हमका ना लागत है, हम तो कहत ही कि का जरूरत है झुझुआए के। केहू के दुआरे जाबा सुबेरे से बैठ जाबा घेर के। तू जौन त सबेरे निकल लेबा, हैं? हमरे रहे सही से कि चाहिन रहा था, का करी? तोहरे मुँह में ना बोले लाए, समझ गया? इहे तो हम खुदे कहे है, हड़का लेती चुप हो गया था। जब खुदे घूमत है तो उनका का सुधार पाइए? का हियाँ हम अकेलिन रहबै? ए दहिजरुक नाती जीव छोड़ा के जात हैं। बियाह भवा हम जाब। वाह, बैग वैग तो लग ले। बहुत सही। चला। कैसे चला? तू कहाँ चलू? हमहू चलब का, हम न चलब का? कहाँ चलबू तू? हम अकेले जात ही। तोरे सथुआ चला। नहीं, हमरे साथ ना जाए का, हम जाते ही अपन रहाई। हम चलब, हम मानब ना। का करी हम के? का करी का? करबे का? जब करई के रहन तब कहीं नहीं पाया, अब करबे का? पहले हम कहे रहे कि रहाई दे, तो ना। हाँ, रहाई दे, रहाई दे, फालतू बात जिन कहे का, जान ले, दिमाग खराब कर दे। जैसे हम कहे वो चले, हाँ? हैं? तब तो कहत रहे, "नहीं भैया, नहीं भैया।" फालतू बात करता हा। तुम दिन खुदे तो कहा कि खबरदार, हाथ जिन उठाया। अरे तबे माने थोड़ी हो तक पीट के बाहर जा मार डावा। कुछ ऐती में आई जाती है। डराव दाब होत है, समझ गया? जब घुसुरे रहबे, घुसुरे रहबे, कितना तोहार इज्जत करे आदमी और कितना तोका समझ ले इसके का तू कितने पानी में बाट्या। अच्छा चला, इनका सबको भाषण जिन सुना। फालतू बात जिन केहो ना, जवन तमाचा मारब ना, मुंह पाछे घूम जाए। तोसी के बतिया करता, हम तोसी बतिया ना करता। बना बनान खावे के पावत है आवाज। ये छोटे बड़े की इज्जत यह है इनके कुछ? इज्जत बहुत दिन करे, अब ना कर पाओ। हाँ, तेरी, अब मर्डर करके नहीं जाएंगे अगर ये ना कुछ बोल पावत, हम तो का ना चिल्लात हवे बाबा। कुतुर कुतुर फालतू ना किहू। चला तू बस। जा, ठीक है भैया, जा, भले रही, कौनो दिक्कत ना है। छोड़ा। चला, जब मना बना ले, हम तो कहे रुकता झगड़ा लड़ाई कर जिन जा, कुछ बन जाए खीर पूड़ी उड़ी त कल लग जाया सुबेरे। अरे। किचाहिन कह दे हमारे, चला। इहे यार देख ले, हम कौन किचाहिन कह दी? जात रहे तो हुक ले जाए गए होती। के का? हाँ, फालतू बात ना बोलू। उ जवान जाहिल गदेला या जो नट लग चले, इनके सब कौन उ है? कहाँ रहे, कहाँ ना रहे? उ रहे ही रहे। बिटिया जा। तू संभाले ही बैठा रहे। बोलू जिन फालतू, एक बता देते हैं। हियाँ बाबू ये सब बना बनान खाए के पावत रहन तो इतना झगड़ा लड़ाई ना बैठत रहन, हुआँ कहाँ इनका ये सब कैसे जमे? कुछ न जमे, देखत रहे सब, फिर अइहें घूम घुमाई के। कसमे का भैया हो, का हो? अब चल के इंसाफ कइ दे, हमका राय नाहीं देता सब। कौन हिसाब तोहार बाकी है? ई जान ले कि गए नहीं लिया गए, हमका जौन हटे, वो बुरा भला बोला था। कहाँ? नाती हमरे। का कहे नहीं? वो कहा था, खाए को खा नहीं, चला गया। तो सही कहे न। हाँ? हाँ। या तो भेज दे। अरे? का इहे देखे आए रहे का? नहीं, दोनों परानी जाते हैं, ठीक है, चला गया, ठीक है। हाँ। हाँ, हियाँ जे नखरा करे, उ ना रहे, जौन कहा साफ। एकदम हमरी तरह बात करे, आज ये बेटवा आँख देखाओ, उनका पान पान दे। बात सही। ई कौन बात है? नहीं, जैसे केहू कहा। केहू कहा के मतलब ना आए, सहूलियत से घरे में रहब्या त ठीक आ। तुहूँ देखे के चाही ना घर। हाँ। हैं? घरे में बाटे तुहूँ देखा, नाही त करा करान मिलता है, बना बनान मिलता है, खा लेता है। हैं? अंग्रेजी बूकत हा बैठे बैठे। गा, दोनों परानी कमाए तो का कहा था हम? हमका? हम तो अरे ठीक है। यार। हाँ, तो तोहार का बात किया हो, का बतावा? हमार का हाल है बेटवा, का बताई, क्यों को ना होए उस तरह। हमरे न तो यो ना मारत क्या, और न ती वो मारत है। के का मारत है? हमका मारत क्या? ये दुनिया के न मार दे, वो का के मार दे यार। खराब ही है। हियाँ आवा। इनका हिसाब करा कहा का था। भा? कुछ ना चल के खाबे के नहीं। रुक जाए, इनका बुढ़ऊ के देखा, इनहू परेशान है। का दिक्कत क्या है, बताओ, बताओ। आती दुल्हन, भेज दू। हाँ? ले आ, ले आ। हमरे भेज दे। तू हियाँ आ, हाँ? ये देख ले भैया, देख ले। मार, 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 मार। अरे यार। का भा? बतिया का बा, बताओ। अरे यार, रुक जा। बाबू लाठी मारे और रोहा फूट गया है। कहो। कुछ नहीं, ऐसे हम जात रहे, अपने अटक के गिर पड़ी, हमको लगा दी तुरंत बाबू, ईंट अरे मारी। यार, तू मजे कलाकार हा। काहे मारे? कहा था, न तो यो मारिस, न तियो मारिस। अपना तो कबर में गोड़ लटकाए, या का सोचता, हमसे पहले उचल गए, हैं? अरे चुप रहा, करे डंडवा छोटवारे लेके चला करा। दुल्हन तू जानबू ना, हमरे घर में का। तूने सोवत रहे, वो एकदम गोड़ बांधे जात रहे ना, माँ गोड़ बांधे जात रहे ने। ये नहीं। ए, तो ठंड नहीं फैलाओ, तो दादी बाबू, ना तो वहीं जान ला ठीक ना होए, तो काम बता नहीं। वो तो उसका बता दी, तोहरे बाबुए सोई सही रहा थे नहीं, वो सही है, वो नहीं जो उनका इनका सही कह पावत है। हम आज का फोन की बता दे कि ये रहे ना देता घरे में। का करे उनका बताओ। हैं? उनका का करे बताओ, एक रोटी पावत है ढंग से खाते काहे ना तू? ना पचे ना बिना की चाहेन करे। नहीं चला दवाई के पैसा द्या। पैसा ना न में। लिया जा जबरदस्ती इनके पेंशनी वाले से निकाला। हम खुदे परेशान है। हम ना जाब, हम ही कहीं रहब, हमका चले तो इंसाफ करा। चला पट्टी उनका दवाई करावा बस, तू पैसा दे हमका, ले ये दवाई के, और तू मार के हियाँ भाग गया का हो? बतावत हाँ कोई मारे हमका। वाह पैसवा। पैसा तोहका जा, पैसा दे, तू तोहका कुछ सोचे के चाहिए यार, एक रोटी बने के देत या तोहका डंडा से मार दे। ना, गिर परी, का ते इनका भेजिन दे आप। ले। ए, आ रहन कुल मिला के हमरे घर एक राह चाले, समझ गया कि ना? देखे ना हुई घर के इनके गा हुई सामान वामान। दोनों परानी कमाइए तो पैसा बहुत बड़ा। ले, ले। अरे हम कहा कहीं कौन जरूरत क्या तोहका, हम कहा थी, तोहका मजा आवता है, क्यों कमाए कि ना कमाए, सोची का मतलब है? बटवइया एऊ ना हिस्सा। कुछ पाई जाबे का? नहीं, बेचारा रान छुट्टी से 2 महीना राह ना देने सब। ए, देख, लग जा यार। उनका लग जा लग जा यार। यार। नाक खराब। लग जा। ये हो। हटाओ यार। तो का भाई तोरी था। जान ले, अगर हमको मार दे तो सबको ना लिखा दे। जा, जा, जा। तू तो। अपने दुआरे खड़ा जिन हो देवा करा। चला हो, चला खा लीन जा। हाँ।